एका झारी होइ गवा बहुत, तो कोरोना फैला, पता लाग मच्छरो डेंगू फैल जाए। जय राम निक्कू भैया। अरे भैया, जय राम, नमस्ते नहीं, दूर से बात करो। का हो भैया? अरे, तुहूँ पता नहीं कोरोना फैला है? वो तो पता बाटे, लेकिन तुहूँ भवा का? नहीं, हम्मे नहीं भवा, यही नाते दूरी बनाए। का पता कहाँ रहत रहो, कहाँ से आए हो? बाबू, बेंगलोर से आए ना। अच्छा, बेंगलोर से? तुम वहाँ कुछ करत रहो का? हाँ, पढ़ाई करत रहे। कौन पढ़ाई करत रहो? जेएनएम के। जानम के? अरे यार, मार एकदम गंवारे हो। अब गंवार का तुही कहा तो जानम। जानम नहीं, जेएनएम। ई का हुआ? जीएनएम। का हुआ? ई जनरल नर्सिंग मिडवाइफरी हुआ। अच्छा। हाँ। तो तुम मिडवाइफरी करत हो? अरे यार, ओकर कोर्स करीत है, मिडवाइफरी नहीं, अबहिन पढ़त है। अच्छा। तो कहीं चला आयो? अरे यार, कुल बंद होइ गया तो का करी? अकेला हूँ बैठ के। वहूँ कुल बंद है? बंद होइ गया, हाँ। तब तो भाई बड़ा उठा ठाठ होइ गए तो लोग के। हाँ, कौन उठा ठाठ? अरे बहुत जने तो पढ़े जात रहे कि मैं जात रहे तो। अरे अब वो तो कुल होबे करत है। के नहीं करत? अरे सबे करत है भाई, हमें लोग के देखो शायद बड़े उठा ठाठ है। काहे? वह वाली शायरी याद नहीं, बुलावत लेकिन जाए के नहीं। जाबो तो भगबो नहीं। हाँ, वह। तो भाई गाँव बढ़िया है, मास्क वास्क ले रहे हो कि नहीं? अरे कुल एकदम पूरा प्रोटेक्शन साथ में है। अच्छा, चेकअप वेकअप फुल है? चेकअप करवाए ना। अब आए हो लेकिन घूमे हो ना गाँव वाँव में? सोचत हम हो ये है, कहूँ जाए लायक तो बाय नहीं। ई कुर्सी मेज सब में, तोरे चप्पलो में हो सकत है। चप्पलवा धोई थे यार। और कपड़ों में जौन पहिरे हो, रोज धोई जात है। गरम पानी से धो और धूपे में सुखाओ। और का छाए सुखाई जाई? वह मने कहा थी। पूरा बकलोल वाली बात करत हो। ना, बकलोल नहीं। लागत बाबा खावे के नहीं मिलत रहा का? अरे खाए के मिलते तो का पेट तो निकल जाए। अरे हमें देखो यहाँ यूपी में बस्ती जिलो मुर्गा फ्री का है। का बात करते? हाँ। कहाँ? कहाँ? हाँ। आ है अब देखो, धारा 44 लागे, मुर्गी को खात नहीं है। कहात है मुर्गी, अच्छा, अच्छा। कहात है मुर्गी में किरौना है। अच्छा, हाँ, सुनत है हम। एक बात बताओ, हाँ। हम तू चाइना गवा गए रहा? नहीं। तो हम लोग के नहीं भए ना? नहीं। तो मुर्गिये जब पोल्ट्री फार्मो में हई, और उन्हन चाइना, उन्हन के कैसे होई गए? अब कहा तो हो कि मतलब चप्पलों में जाते जे हो सके तो पैदल जात हो, मैं तेकर थ्रू नहीं जा सकत। जे पोल्ट्री फार्मो में जात है भैया, चूना रहत है, पानी गोड़वा धोए के तब अंदर में जात है। वो तो रहा तो कोनो कोनो गंवारो इन कूद पर नहीं जाए देते भैया। अब ऐस कहा तो कोरोना है, वहीं एक जने कलिया टाली भर मुर्गी छोड़िन जंगले में, टूट परे मने मूड़ उड़ कुल फोड़ लिए, फ्री मिलत रहा, तब नहीं कोरोना है। भैया, इहो तो सोचे के पड़त है, जान है तो जहाँ हम एक ठो मुर्गी के चक्कर में मर जाए। हाँ, तबे टूट परत है। अब वह बात तो कहा तो है, बहुत ऐसन गंवार पड़ा है ना भाई। चलो आ हो, अब मुर्गी, भर देखत है। मुर्गी खाओ, बढ़िया ही है। भले जाम हो जाए। 70 रुपया किलो आलू प्याज चलत बा, मुर्गी बा 20 रुपया किलो। होई गया ना। 50 रुपया में पूरा मुर्गा ही जिंदा। सही है। और ये दारू, ये बचाई भैया कोरोना से, और थोड़े हाथ पैर अपन दूसरे से हाथ वाथ ना मिलायो, नहीं गले मिले लागो मारे खुशी के आही। नाही, इतना तो जानकारी हमहू के बा, हाँ। करते ही। ऐसन थोड़ो बाटे कि दूरे रहो, और दूरे रहो। अरे यार, 1 मीटर हो ही गए, बहुत बा। ना तोहरे भवा, ना हमरे भवा, तब काहे दूरे रही? क्यों पता बा का भवा बाटे? अरे हम चेक करवा के आए ना। उ चेक करे वालन के तब्बो हो जात है। अस्पताल से गुजरे हैं तो हम कहन लाओ चेक कराए। अरे बहुत जने चेक करा के दिल्ली बम्बई से आए हैं, दुबई से चला एयरपोर्ट पे चेक भया के बस्ती जिलों में निकरा है। अरे दुबई वालन कोनो भरोसा थोड़ी बा। अच्छा, ये तो इंडिया में तो चेक भा है। तो इंडिया में चेक भा, वहन जोन लइके आए एयरपोर्ट, पता नहीं कैसे कौने राहे भाग ले वहीं सारे। तो ये एयरपोर्ट दिल्ली लइके वो लखनऊ उखनऊ कुल आए अपने बस्ती जिलों में, तब वो नहीं निकला, एक हफ्ता बाद निकला, कोरोना है। अरे तो ना चेक कर पाए वहीं है, या लुका के भाग गए वहीं है, नहीं पकड़ लेती वहीं। चलो भैया, अब एक बात बताओ थे, लड़कन पड़कन सब थोड़े दूरी बनाए के रखो, केहू से मिलो जुलो ना, मने 14 दिन, वो कहा थे ना, 14 दिन तक असर रहा, तो थोड़े बचाए रखो, का करे दूसरों की जिंदगी खतरा में डारो। कैंप वैंप नहीं लागत बा कहूँ? कैंप? कैंप ना, ये अस्पताल बाटे, जेका चेक करत है, वहीं सबका ढकेल देते हैं ले जाए। अरे नहीं यार, जैसे कोरोना वाले के। हम देखे ना अस्पतालवा पे, चेक कइके तबे अंदर में जाए देते हैं। हाँ, तो चेक करत है ना, तो जब चेक करे जाबो, वहीं चेक करवेबो, चेक करी है, तो जेकरे रही, ओका पकड़ ले जाइए। ओका पकड़ ले जाए, वो तो ठीक बाटे। कब वो ले जाए, दूसरे में फैलावे? अरे, तो अब एक बात बताओ, कब्बो कब्बो मशीनियों में ना आवत। ओका खातिर डराए के नाहीं चाही कि चेक करवाओ जाबो कि हम पकड़ लिए हैं। भैया, तोहार इलाज होइ जाई। बहुत जने ऐसे भाग भाग लेते हैं। हाँ, उ तो ठीक बा, लेकिन मशीनियों कब्बो कब्बो नाहीं काम करत ना। अरे, तो दोबारा चेक करवाई लियो, तुम्हें अगर संतुष्टि नहीं हो। अब एक बात बताओ, रतिया के चेक कराए काहे होए? रुको, रुको। हाँ। रतिया के चेक कराए काहे होए? ये जुनिया कौनो पता बा तोहरे बाय कि नहीं? अबहिन थोड़े दूरी बनाए रखो। अरे भैया, हम पूरी सावधानी बरतन है। केहू आदमी से 1 मीटर दूरी बनाए रखेन हर आदमी से, ना केहू के हाथ मिलायन है। जौन चीज छुअन एकरे बाद लगाए न लिक्विडिया, जौन हथवा साफ कइ जाता है। हाँ, सैनिटाइजरवा। हाँ, ओका लगाए न, मुँह पे मास्क बांधे रहेन, तो हमें होए कैसे शंका बा भैया? चलो, वो तो ठीक बा, लेकिन ये सब में बतायो भैया, और आगे से ये व्यवस्था राख्यो, और कुछ है नहीं। और वो बहुत बड़ी प्रॉब्लम होइ गई, चाइना वाले सारे पता नहीं कुकुर खाइन कि कौनो केमिकल फैलाइन, काव फैलाइन, पूरी दुनिया संकट में भैया। और ये मिलजुल के करे क होई, ज्यादा आओ जाओ ना कहूँ, जितने ज्यादा, बहुत ज्यादा जरूरी हुए तबे आओ जाओ। नहीं, छुट्टी बा तो हम कहन भाग चली घर ही। नहीं, अच्छा कियो चला आयो, अब यहीं घरे रहो, लड़कन पड़कन में। हाँ, कि कहूँ अस्पताल कैंप लागे, जाके चेक करवाई लिए। चलो। डराए वाली बात ना है, पकड़ के लेके चला जाइए। चलो ठीक बा, हमहू चली आज चेक करवाई ली, अबहिन करवाए नहीं। चेक करवाई लियो। और देखी, एक ठो मुर्गियो ले आई आज फिर। काटो, का करे बा, कौनो भाई साबित तो भय नहीं बा कि एहन बाटे। अरे कुछ ना है यार, कौनो पुष्टि ना बा कि कोरोना है, और इहो ना बा कि ना हो सकल, लेकिन खाए जाओ, का करे के, दारू मुर्गा खाओ, देख के। कौनो दिक्कत नहीं। खूब एकदम, एकदम उबाल डारी थे, एकदम गल जात है, हड्डिया मसुइया लगे। अच्छा, चलते हैं, और जने मिल ली। चलो, अच्छा, नमस्कार। नमस्कार। ठीक बा, हम अपन काम करी।